दरोगा है, लफड़ा हो जाए। आ गई। पुलिस के मतलब जी। हाथ छोड़। अरे अब, अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा। बतावा, जवन हउवे धाने के बिया उपार के देखा, न कहीं गोड़ गोड़ के मन जोन्हरी गोद दे होती तबो हो जाते। आज इनका बुढ़वा के बताई, जौन अलगाए रहत ही ना, एहरो अलगाई ही, ओहरो अलगाई ही। और जब हमई को तो हमई सब चिल्लात है ना, एका मेड़ हम काट के एकदम फिर है। स्यारवाई साड़ी हवे, ये उड़ी जात बाटे, पंखुड़ी भई बाटे। काटब सारे डार काट। एक में घास ओस बीना। ए भैया, ए, ए, का? ई का करत तू? हाँ? तोहरे आँख में का करत है, देखत का करत तू? ई पहले बता। अरे देखतन का करत है। अरे देखतन का करत है? गज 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 करे हो। तोसे का मतलब बा? हम जवन करते करत है। कैसे हमसे ना मतलब हो? का मतलब हो तो? कैसे ना मतलब हो? अरे तब हम एक लगाई भट जावा पीछे, समझा का ना, अच्छे से चलावत है। हम मारब तब जाए मंगल ग्रह पर, आज समझ में? मारब तो जाए सीधा टंग जाबा। बहुत बढ़िया। का भा? सरवा। कोचहर देस और का भल? भले बा, जे हमरे पीछे आए ना, ओके ऐसे सराप मिले, या ना तो दूरी रहा करे। अच्छा, सराप मिली। ई तू एक काम करा, जौन इतना खन्ने हऊ ने, एके तुरंत पाटा। ना पाटब। काहे ना पटबू भैया तू, हाँ? तोहरे बाप का है? हाँ, तोहरे बाप के होने, लिया लो अपने नैहरे से। बड़ा पटवार भा हा, जब बिहन उपरी तब कहाँ सोवत रहा? आई होता कुल गोड़ गोड़ के जोन्हरी बुगोई देहे होता। बोवे बिन ना आई देखा ना मेड़ काटे, तोके बिना आई एक हमार कम होत बाटे। और का ने, जैसे चोरए सेनिया ना फोरत है, हम चोरी तो करे बिना, उहे हाल तोहार। हटा, हट के चला जा, हट जा, हट जा, हट जा, हट जा। कहाँ थी मार दे तो। कहाँ थी मेहरारू? कहाँ थी? छोड़ दे, छोड़ दे, कहाँ थी? मेहरारू हऊ। अरे, कहाँ थी? कहाँ थी? कहाँ थी? हम मार दे। मारा भी है खिंचार के चोकहार दे बखिया में आलू मारे। तोरे शरम ना लगत का रे? हैं? चल, मेहरारू खास बका तोरे शरम लागत अटे कुकुरा? तोरे से शरम लागत कुकुरिया। हट, हट, हमार फरसा, हट, हट, हमार फरसा, हमार फरसा, हमार फरसा रे, हमार। कहो कि तोका मार दे। कैसे मार दे? अब हाँ तोर मेहरिया कुकुरी के नहीं दौड़ी चली जाए, चला जो यहाँ से। मेहरिया रात ना तू ऐसे ना बोल, तू लबर, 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 समझ में आल? तो अब तक धई के उ पटक देल होत। उ पटक दे? पूरा मारस। तू कहीं ना। अरे, अरे, भाग नहीं, भाग नहीं, भाग, भाग। कहा था ना मार, ना मार। ना, ऐसे, ऐसे फेंक। हट, हट। चल, हट, निकल खेते में। एक काम कर, पहले हमारे जितना बिगड़े बनाओ। आ। जो पहले अपने बाप से पूछ तो कहाँ बा? बना नहीं तो। कमाई चला गए है तोहर बाबू, कहाँ पतोहू तू कुल जोत नहीं आवा। हाँ। हाथ है जब तू कमाई गए तब तोहर बाबू कहाँ पतोहू, उ कमाई के बस सरवा यहीं सुए ते कुल तू के लई बोवा। अब का? अब का छरछरी बरत हो? बाबू कह दिन तो तू पतोहू बन के मार एकदम महारानी बनल बाबू पूरा अथुआ करत हो। चला। हट। जो ये सुते में सब। हट, हट मत कर, समझ में? का करबे तई? का करब? अब आवा दे। दुल्हनिया हमरे आवा दे। तो तू दुल्हनिया मेहरारू पड़ा तू नहीं तो तोहे ही मारी मारी झोटिया गिरी। आ, ये बताओ, तता कमाई गए रहे ना, कहाँ से चला है? कमाई जाब तो खेतवा तैली। करिया उ कहा था, इला मार यहाँ मार दे, भाई गिर पार बाई, ही समझ लिया। चुड़ैल। तई चुड़ैल रे, देख ऊपर से नीचे तक चुड़ैल जैसे बाल। तई आई चुड़ैल। कुकुर का। जैसे कुकुरिया नहीं ते। अरे, अरे, अरे। कहाँ जाई भाई, टंगिया तोड़ दे, तोहर ने चला जा, हट के। हटाओ। ये बुढ़वा नदिया गाड़ा, ई बुढ़वा कुल करवावत बाटे। अरे राजा, सोने पहले पाइए। कहत रहे ना, घरे में आवे शैतान, घरे मोलिया जिन दिया। सोने पाइए। हमारा अंगूठी ले ले तैने, निकाल। तोर ना हो, तोर। पहले हमारा अंगूठी। हम पाए, हम पाए। हाँ, हट, हम पाए। पहले हमारा अंगूठी निकाल, तुरंत निकाल। निकाल दिया, कहा था इसे चोक दे मोहना में। पाए है मोहना, हटाओ ना। निकाल हमारा अंगूठी दे, तुरंत हमारा अंगूठी। अब रुक, ताई के काहे दी? अपने दुल्हनी के देबे। जौन लव मैरिज से काहे के हाँ, जो बोला लिया, हाँ, जो बोला लिया। ए दुल्हन। जो बोला लिया। बोला लिया? हाँ, बोला। वो कर लो, फोन कर। बोला। हेलो, हेलो, कहाँ है चेटू मम्मी? हाँ, बहुत जल्दी खेते में आते। अरे, ई चुड़ैलिया आओ, नहीं तो मर जाए ही। आओ जल्दी, नहीं मर जाए, अब्बा एकरे हैजा आ जाए ही। जैसे हम ई कहती ना, मेहरारू पड़त, एकरे वजह से हम ना बोले। तनी आओ, तय के, तनी झुरकिया धइ के मरती चर कान पर या खेतवा खन्ना तो रे, जल्दी आओ। बोलाए, अब्बा चेटू मम्मी आ तो। हाँ, तो ए, ए, का है रे, का है? ए, बुढ़वा! अरे बाप रे, ई मोटकी मार, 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 अभी नहीं, अरे, अरे, का भाई? का रे? का रे? कैसे झगड़ा कर रहा है? पहले बाबू बतावा, पहले बताओ तू। का रे? तू पहले सुना बतिया। हाँ, बताओ। ई चुड़ैलिया का अकेला खेत हो? कैसन चुड़ैलिया रे? करे? चुड़ैल का, अरे, कहाँ पे चुड़ैल रे? देख, मम्मी, बचाओ! बचाओ! ए, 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 अब सुना, अब सुना। हाँ, हाँ, सुनाओ। ई चुड़ैल, यार, हाँ, सुनाओ। ई बतावा। चुड़ैल कहीं है? एकरा अकेला खेत हो? हर चुड़ैल, अरे सारे, तोर बाबू कह रहन ओके खेत बोवे के। अरे बोवे कह रहे तो पूरा डंडवा काट ले। अरे तो बोवे कह रहे जब यू इतना ही हम खेतवा पार के बराबर कर लेता। बराबर कर लेता। अरे वही में, अरे काम करा का हमारा का ना का? अरे का बताई, वो लखनवा रहा होता, लखनवा बताउते, हाँ। तू तो सरवा मर गवा। बधाई दे हमके। लखनवा का? सुन लीजिए, तै का? उहे दे रहा, उहे बोल दे रहा। हाँ? ताई माँ बेटवा बना चला कर बंदे बोल देता। का करबे रे? का करबे? बताओ। पहले डंडा फेंक के बात करता ना, ना फेंकब रे, ना फेंक डंडा। का करबे सारे? हाँ, का करबे? का करबे? बताओ, और तू सबका 100 नंबर फोन लगा। तै का करबे रे? तै का फोन लगा। हाँ, हाँ, लगा 100 नंबर। लगाओ। का करे पुलिस आए रे? पुलिस आए का? लगाओ सारे, देखी का करत है। पुलिस के ना डराई। अबे पुलिस आई ने। पुलिस से का बस पहले के मार के गिराई दी। सुन पहले, अबे पुलिस आई ने, जितना तू चुड़ैल ने मार। जा सारे, जा फोन लगा, जा। फोन लगा। ये का मारा? ले लगाओ पुलिस से फोन। चल रे, चल घर फोन लगा। हेलो। लगा फोन। लगा। हाँ साहब। ना कान देख के डाड़ में हाँ। देख कहे का। अभी कहा थी ना? नहीं तो पहले चली आवत। हम मैं और हमरे मेहरारू मार के गिरा देला चुड़ैलिया। हाँ। देखा ये मरता है, देखा, सुना, आवाज सुना। तो कर रखे बूढ़ा। आवाज सुना साहब, आवाज सुना। आवाज सुना साहब। अरे, ए, मार रे, बचा रे। ना, बचा रे मटकी। अरे, मर, मार, मार, मार। मुझके नहीं। मेरा भाई की चल, चल, एकर काम हो गया, चल। अरे बुढ़ो, बुढ़ो मार चला के नदिया गाड़ा मरवाई के मैं। आज पुलिस आवे तब इनका बंद करब हम। सुन। अरे बाप रे। अरे, आ, चल, चल, मम्मी, अरे। ओके, इतना मार दे, तो समझ में आवता है। अरे, हम तो कहीं लगा तू, एक काम कर, हले, हले, अंगूठी पाए के अंदर, तैके हम प्यार करे जब तैके पटाए हाँ, हे मोटका, कहा था, अपने भतारे से हमार अंगूठी देवा दू, समझो कि ना, ना, कैसे तोहार अंगूठी? भाई, मारे समझ ना। अबे हमार पटा ना ला, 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 अपन दे हमार अंगूठी। आ, या ऊपर अंगूठी भी देखा देखी, तोहार कौन पुलिस बोलाए, हम लिया ले, तैके I love you बोले भी ना, तब दे दी। तो का करे चुरा के लेके बा, I love you बोले भी, जब बोले जी ना, ना, तो ही धोवे के मुझ बहु करबै हम। चटुआ मम्मी। देख लो तो भतार कितना चोरी बा, ऐसे खेत ए, में जा। चल। चोरी करना। ऐसे मार दे, समझ लिया ना, हट चला जा, हमरे लगे, तुम जाओ, कोई सटा जे के सटा, हमरे लगे जी ना आवा करे। और कौन पुलिस बोलाए, हबे तक ना आया, जहाँ ना दुआरे आए, ना पेट्रोल छिड़क दे, मर जाई, फूक दे, मर जाए ना। पुलिसवन के? हाँ, अरे बाप रे, पुलिसवन के। बाबूजी, फायरमैन है। फायरमैन है, मेरी गाड़ी में है। फ्री फायर है। हाँ, फ्री फायर। ए भाई, सुना, तू जौन अथुआ काटत रहू ना खेत, ई बिना तोसे हमने झगड़ा करे रहे, जानू, अब पुलिस आवत अपन समझ झगड़ा किए रहा ना बा, पुलिस आवत समझा ना, को भाषण दिया ना। तू समझा ना। नहीं, ए, खाली मारे जानत ना दिगाड़ू, जितना मारे हम रोए, हमें मारे। अरे। आवत पुलिस, पुलिस आवत आ। अब रोबे करे ना। आवत पुलिस, ए, आई। आई। हमें को मारे ना, ना, ना। पकड़ो उसको, पकड़ो उसको। हमें साहब ना बहुत मारे। अरे साहब, जानत का होता? शूटिंग चला था, ये देखा एक्टिंग करे। अरे, ये कौन एक्टिंग है भाई? हाँ? ये कौन एक्टिंग है? हे लड़की, साथ रहो। दोनों मिला बहुत मारन साहब। एक्टिंग सीखा तो साहब, तू सब टेंशन मत। अरे, ये कौन एक्टिंग है? फोन पे पुलिस वाले परेशान करता है। बहुत मारे साहब। मतलब, इतना फालतू पुलिस बैठा है। जाना साहब, बहुत बढ़िया एक्टिंग करत है हमार भौजी है। तुम लोग पागल हो चुके हो क्या? सरकारी पैसा लेते हैं तुम लोग सेवा करने के लिए, जब जाओ फोन लगा बुला देते हो तुम लोग। अरे देखा साहब, कितना बढ़िया एक्टिंग करत है। अरे एक मिनट, कौन एक्टिंग करत है? जौनपुरिया भौजी भई है। अरे साहब, बहुत मार। साहब, हम तो देखाई कहाँ गए डंडवा, हम साहब। ए साहब, ए देखा, परसवा टूट गया तब इस मारे ने। अरे बाप रे, ये तू कहाँ पाई? ये चूल्हे में लगा। साहब, तो से सुने अंगूठी चुराई ले, ए, तब बुड्ढे। का दिन। हाँ साहब। क्या मैटर हुआ बताओ? अरे साहब, हम खेतवा में गए रहे, तेने झगड़ा लड़ाई कर रहे, साहब, हम उठे चलाए समझाई के। नहीं अब पता नहीं लड़का झगड़ा लड़ाई का करे साहब। अरे तो काहे रोवत है? ई कौन है तुम्हारी पतोह? हाँ साहब, पतोह ही है। तू खड़ा हुआ भौजी, कुल बात बताओ। गोड़वा टूट गया लागत है। चटो। पतोह बोझ से मारते हो, शर्म नहीं तुमको अरे आता? साहब, हम ना साहब। ए नहीं मारे ना। हम ए कहाँ नहीं दोनों कुछ मारे करे? ना मारे। हाँ? का, का तू हम कब मारे भाई? हम कब मारे, हाँ? बाबू तक हो जाइए, खड़ी हो जाए। एक बात समझे, मामला बहुत उलझा बाटे। अरे, ये औरत छचंदी होती है इनके चक्कर में। ए, दादी, क्या छचंदी का बा? हमारी आवाज। पुलिस आन ना, हम बोल देंगे। बाबू, भाई, ये नहीं। तू ना सुन। पुलिस ना, प्लास्टिक पुलिस है। पुलिस रहे ना, ना जान पाए भैया। ऐसा है? अरे, हमार बतिया के तो रहे। ए भैया, हम अरे, कहा, हमार बतिया ए बाबू, यहाँ आवा। हम कहा था ना, घरे मामला सुलझा ना। पुलिस ले जाए, बड़ी बेइज्जती होए तो। अब हम ना मारब तो ऐसा। डंडा उठा, चला। का करे तू? अब मिल के रहा, अब ना डर। ए बे, ए ना, कानून ना। जा, जा, यहाँ से, भाग जा, यहाँ से। भाग, बाबू को जीजा। लेडीज हो ना? तू क्या बोला तू, हाँ? क्या बोला? माया दीदी, अरे, अरे, कोनो बात नहीं। जिस नंबर से तुम लोग फोन किए हो ना, उस नंबर से हम कंप्लेन लिखा जाओ, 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 जाओ। ए साहब, ए। ए बुड्ढे, लम्बे रहो। अरे भाई साहब, साहब। तुम शांत रहो, तुम शांत रहो। ए, साले! अरे, ओए! सबके बोला इसमें दुआरे। अरे साहब, भागो, छोड़। हम आई है। सरकारी पुलिस पे हाथ उठा रही हो। सरकारी लेडीज का अधिकार नहीं है। इसीलिए तुम लोग खड़ी हो भी। ओए, ओए। हाँ, जा ले, जा, जा, जा। ए साहब, ए साहब, माफ हाथ। अरे, अरे, कलरवा हो ना, छोड़ दे, पुलिस दरोगा है, लफड़ा हो जाए। इसके मतलब जी। हाँ, छोड़। अरे, अब, अरे बाबा, अरे बाबा। बतावा, पुलिस दरोगा है, एने काला पकड़ ले। आजुक बाद तू ऐसन काम करब बंद कर, समझ लिया? इज्जत की इज्जत। अरे हे रे करवा, पुलिस रहा कराऊ, हने काला पकवा, लफड़ा कराऊ। ए, बोला पुलिस के, बुढ़वा का बयान करवाई। ए भाई, तू शांत रह। पतोहिन कुल मैटर हल कर दिन, ना समझ पाए का? अरे का हल करी, लफड़ा बढ़ा दी। अरे ना, लफड़ा ना, तू जा, तू समझ ना पाई। तू जा बा। जा निकला, जा। जा, जा। चला हे दीदी, हम आज खेते के आवा तू, हम जात है। ए, आज के बाद ऐसे मत करू, हाँ, ठीक है? हाँ, जा। हाँ, घर दुआर तबे चली, ठीक बा? हाँ, ठीक बा। प्रेम से मिल के रहा। हाँ, तो है काटा तो। जानता ही है, पुलिस से कॉलर पकड़ ले, तो है फेंकत कितनी देर लागे। नहीं भौजी, समझ के रहा। ठीक है।